यहाँ सुनो, यहाँ सुनो। अब हरदम गरमाना रहत हो तू, हैं? अब का बिगाड़ दिहन हम? हम्मे ई बताओ कि तोहार मोबाइलिया जैसे हम छुईत है, तोहरे पाँचों पीर काहे आवे लागत है, हैं? यक्कहु सेकंड मोबाइल तोहरे हाथे से छूटत नाई, सौतो महिया ओका तू खोसे रहत हो। वह मोबाइल मा ऐसा काव है, हम्मे ओका चेक करे के है, आजू यही लगा दिया चेक करे के है, ओका निकाल के तू दियो मोबाइल हम्मे। ना, ना, मोबाइल में कुछ नाई है भाई, मोबाइल के चक्कर में तू कहाँ परी हो? मोबाइल में कुछ हइये नाई। वह जौन तू कह रहे हो सड़िया खरीदे कहिया, वह जात रहन उनके किरपाले के दुकनिया पर, यहाँ देखी आए हुए तो खरीद दे तुहे खातिर सड़िया। जात नाई है बियाहवा महिया जौन तोहरे घर ठना बा, तब सड़िया खरीद दे। जाओ तू आपन बियाहे वाहे महिया नेवता हकारी करो, कहाँ तू मोबाइल वोबाइल के चक्कर में परी हो? ना, ना, हमें पलझावे के कोशिश न किहो तू। मोबाइल निकाल के दियो इज्जत से, हमें ओकर जांच करे के, जांच करवावे के। वह मोबाइल में ऐसा का है कि जौन हमरे छूते तोहरे करंट लागत है? हाँ? मोबाइल निकालो, निकाल के दियो है लगे मोबाइल। फिर वह बात कहियो, कहियो हमरे ऊपर तू भरोसा कैलीन कर, मोबाइल सोबाइल कहाँ तू इतना चक्कर में परी? हम कहियो तोहार मोबाइल मांगे न, इतना रोज होई गए तुम्हें आवत जात। कबो देखेन तोहरे मोबाइल में काव है, काव नाई है, कहाँ फोन फान जात है। तू मोबाइल वोबाइल में ना परेशान हुआ। उखुड़ी जौन बेचे रहन, पैसा आइ गए खाता में, रुपयवा जैसे लगा आइ गए तो जाई तुम्हें खरती कुछ सौदा सुलुक खरीद लाई। जौन सड़िया कह रहे वका खरीद देई, और जौन जेवर तू एक ठो तू बहुत दिन से फरमाइश करत बाटी उहौ खरीद देई, कुल आपन तोहार साज सज्जा दुरुस्त कइ देई। तू जाओ आपन नेवता हकारी महिया टाइम बिताओ, आपन सुन्नत जैसे तू बन ठन के जाबो तो चार मनई हमरौ नाव ले हैं, जानियो कि नाई? मोबाइल में काहे टाइम खराब करबो तू आपन? मोबाइल बहुत बेकार के चीज है, कचरा एकदम जान लो कि खरस्तक के जर है, समझू नाई समझू? मोबाइल वोबाइल में टाइम ना खराब करो तू आपन। अब जब लौट के आइब ना तो तुहें दइ दिया, जवन मन कही तू तवन कइ डारियो, लेकिन अबहीं हम टाइम लेहे बाटन किरपाले से, जाई नाई ना मिली है तो सौदा सुलुक मिलबे नहीं करी कुछ। नहीं, नहीं, तू एसपी गवर्नर ना हो, तू जात बाटे, जाओ सौदा खरीदो जहाँ मन कहे तहाँ, मोबाइल हमरे हाथ में दई के तब हियाँ से हिलो। ना एका जाने रहो, हम कौनो चीज से मानब भर नहीं। आज हमें मोबाइल का पूरा जांच करावे के है। ओमहन केकर केकर नंबर फीड है, कहाँ कहाँ फोन जात है, कहाँ कहाँ से फोन आवत है, हमें खबर हो चुकी है। तू हमें बेवकूफ बनावे के कोशिश ना कियो, ठीक है? ई कुल हमें लारा लप्पा दिए के बिल्कुल कोशिश न कियो, नहीं हम अपने भैया के बलाई बब्बा फोन कई के। वो आई है तब तोहार माछी देई मोबाइलिया, जानो? दियो या तो मोबाइल हमें, नहीं हम तुहें आज छोड़े वाली नहीं है, का बताई देत है। नहीं, उ तोहार बात कुल ठीक है, हमरे तोहरे बीच में भैया के कौनो जगह नहीं है भाई। तू यतनी सुंदर बाटियो, जैसे सुंदर है तो रिसही पर जात हो तो मुँहा वहाँ तोहार लाल हो जात है। अब सुंदर है तो एकर मतलब तू कुछु न कह डारो। जैसे सुंदर मनई का ढेर रिस कुआ शोभा नाई दियत, रिसही परबो तब जैसे रिसिहा परे से गर्मी शरीर में बढ़ जात है, वैसे चेहरा पर झुर्री आ जात है, तब आदमी बूढ़ लागे लागत है, जानू। अब जब सुंदर हो तो अपने सुंदरता का बचाए के रखो, जानू। और तू बहुत ढेर लोड न लियो, हम सुखे होई, हम्मे के देखी, हम वैसे अनगढ़ बनाए हैं भगवान, हमार न शकल न सूरत, का बताई जाई। तू रिसही पर जात हो तो राम दे का बताई, हमार अंदरवा से करेजवा दलबलाए लागत है, समझू नहीं? बैठो प्रेम से, सौदा लेके आइत है, अब बैठ के तुहें एक एक चीज मोबाइल के खोल के दिखाई देत है। तोहार जब तक जीव न मान जाई तब तक तू हमें न छोड़ी, भैया वैया पीछे में नाई लावा जात, जानी कि नहीं? हम तो 24 घंटा में 26 घंटा भगवान का धन्य मनाइत है कि भगवान हम कवन करसी टारे रहन, हमें यतनी सुंदर मेहरारू तू दे दिहो। रामो राम, तुमसे हम का बताए दे कबूतरा, तुहें पाए के हमार जिंदगी सफल होइ गए। कहाँ तू मोबाइल में परी हो, यमहा नाई बाझे चाही तुहें। न हुए तो तुहू तैयार हो जाओ, खट देनी चलो, जवन जवन कहबो कुल खरीद दियब। तीन टाली गन्ना क दाम आ है खाता में, 1 लाख से ऊपर रुपया है। जौने पे हाथ धइ देबो तवन खरीद डारब आज। कसम खाइ ली, कहो लोटा ले आओ, एक पानी गंगा उठाइ ले, जौन कहबो तौन आज खरीदिन के तो लौटब। सही कहा था तू, जब शीशवा में देखी थे तो हमहू के लागत है कुछ हमरे चेहरवा पर यहाँ सिकुड़ा है चमरवा। एक काम करो, कोनो नीक क्रीम ले आओ और पाउडर ले आओ। खाना वाना नाई खाए, वैसे जात बाटे भूख है। तुहे आपन ध्यान रखे चाही, कुछ ध्यान रखते हो नाई तू। अब तुहैं बुढ़ापा आइ जाई तब सब का कही हम्मै। तू चल के खाना खाइ लो पहिले, तब जहाँ जाए को तहाँ जाओ, जानो? बिल्कुल ध्यान नाहीं रखते हो आपन तू। ना, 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 पहिले तोहार व्यवस्था सारी होई, ओकरे बाद सुखे खाना खइहैं, ओकरे पहिले खाना तरफ देख न लिया है, बिल्कुल पाप है एकदम खाना तरफ देखब। तू परेशान ना हो, हम ना बुढ़ाब, बिल्कुल चिंता करबे न करो। बस यह गयन बजारे, अब यह खट से लौट के आए, तू तैयार रही बिल्कुल।